बात तो सही कहत हा यार, हम तो कहत ही एक एक ठे और मंगावा जाए का यार, अबे जनान कम। अरे नाहीं यार, जा, कौन अबे? अरे ससुर के नाती, का रे। सुनबे बाबू पहले। हम सुन लीन। अरे पहले सुनबे, इनका का ना, ई सब गंदी चीज है भैया, ई सब पिया ना करा, समझे? अच्छा। ए नहीं, सब बाबू फालतू है, हम ई सब ना करी थे। हाँ, वो तो जानते ही, कहे के मतलब तू। अरे गुरुओ जी हैं। गुरु जी, आप देखा इनका पहले। अरे ई बताओ, गोड़ तो छुअत हा। हाँ? नाती, ई बता। हाँ? हमका पलरा पर धइ के तौलत रहे, रुपया के बराबर ना, नोटे के बराबर। अरे बाबू, पीत नाही हम। काव करत हा? बियरी के बोतल के चुम्मा लेत हा तू साले। बाबू, आशीर्वाद दे, जात ही पढ़े। का बे, ई बताओ पहले। हाँ बाबू। गोड़ हियाँ बा कि नीचे बा? अरे बाबू, अब सब गोड़ ही छुअत हैं। अरे, कम से कम पैर की इज्जत करे के है बेटवा। अरे यार बाबू, तुहूँ सुधरबे ना। चला ठीक है, ई है। हाँ? रोज रोज के नाटक तो हम जान लेहे ही। का? खाना खाया कि ना? अरे यार बाबू, खाना खाई का, हम भूखे रहब का, हुआँ जात ही? हाँ ना, तो संझक पहुँचा था, कहा थे बाबू भूख लागी है। नाहीं, खाना वाना खाए ही। बेटवा, एक काम करे। का? खूब मन लगाए के पढ़े, जौने आगे बढ़ा तो गाँव वाले देख के जले तोहका। अरे बाबू, तू टेंशन जिन ले, तहार नाम एक दिन जरूर रोशन करब हम, चाहे देख ले है। एहे बेटवा। हाँ? हमका खुदो पता रहा, हमार नाम एक दिन रोशन करबे तू। अब बाबू, एक बात जानत है? का? अगर नौकरी पाइ गी तो का पैसा तौलब, जानत है, एक कइती पैसा रहे तो एक कइती तू रहबे। सही। लेकिन एक चीज दिक्कत है यार बाबू। कितना कही? तो वजनियो तो कम है। अरे तो हवा भरवा दे बेटवा। तोहरे हवा भरवा दी? अरे वजन बढ़ जाए तनी के। का यार बाबू, तू मजाक करत रहत है। वैसे बोलता है यार तू। चला ठीक है, जात ही हम पढ़े, हैं? जा, अब मन लगा के पढ़ा। 20 दाँव फोन करके सहेजे के ना पड़े, हमका बता देत ही। अरे नाहीं यार। जा। ई है हमार लड़किया, अब घर दुआर जौने हिसाब से बोलत है, बोली बान की है, इज्जत करत है, घर दुआर बनवाए ली है अब। कहो बिहारी। हाँ गुरुजी, अरे आओ बैठा, बाहरे ही। अच्छा, आइए। बैठे गुरुजी। ई बताओ बिहारी काका। हाँ। तोहार लड़का शायद कोचिंग ना जाता है? नाही गुरुजी, रोज जात की। अरे रोज जात है तो कहाँ जात है? अरे स्कूल में जाए और कहाँ जाए? अरे स्कूल का मतलब यार, हुआँ पहुँचबे ही ना करत। हम कहते गुरुजी, अजुओ गा है। अजुओ? और का? लेकिन हुआँ पहुँचा ना बा। पहुँचा ना है ना? ना है। रमुआ क मर्जी कहाँ का बाटे, कुछ पतो नहीं ना। एक काम करी न हो गुरुजी। का? इनका हेरब अब हम। हेरबे? हाँ। अरे तो तू हेरा का, हम तोरे सथवा सथवा रही। अरे गुरुजी, आप चले साथे, तोहरे कोचिंग में मिले लड़किया हमारे। चला ठीक है, चला। ए भैया, हे, हे। हाँ काका। कहती हमें लौंडो कतौ देखे है? हाँ काका, बैग टांग के यही कइती हम गए नहीं। कौने में हमू? हाँ। गुरुजी, हमें देखे जा तो। जानता है बे? हाँ। बाबू हमरे हमका ना आवे दें, लेकिन हम बहुत दिमाग लाई, जानता है। बाबू के लगे जाब, गोड़ धरब, बाबू आशीर्वाद दे, पढ़े में बहुत आगे होब, तहार नाम रोशन करब, तब आवे देत हैं। एक तोहार बाप है, एक हमार बाप है, सार पूछबे ना करत, कहाँ जाता है, का करत है, का ना है। तू तो हर मान ले बहेल्ला है। देखो भाई, ढंग से बोला, बता देत ही, ई भुलाई जाब कि तू ही हमका रोज बियर पियावत है। वो तो है ही है, जे पियावत उहे मारे जात है। लेकिन एक बात है यार। का? जब ई अंदर जात ना, ठंडिया अपने आप सब बाहर निकरे लागत है। हाँ भाई, बात तो सही कहा था। अब देखता एकदम शरीर में गर्माहट है हमरे। हाँ भाई, हमहू गरमाई लागी। का हो? हाँ? ठंडी से तो कोचिंग बंद चलती है। तो? अगर जो ना तोहरे बाबू जान गए तो तोहार का हाल होए? अरे, हमरे बाबू बुढ़ापा हमके हमेशा ठंडी चापे रह जानता, वो घरे बैठा होइहैं, कहाँ जइहैं कोचिंग चेक करे? बात तो सही कहा था यार, हम तो कहत ही एक एक ठे और मंगावा जाए का यार, अबे जनान कम। अरे नाहीं यार, जा, कौन अबे? अरे ससुर के नाती, का रे। सुनबे बाबू पहले। हम सुन लीन। अरे पहले सुनबे, इनका का ना, ई सब गंदी चीज है यार भैया, ई सब पिया ना करा, समझे? अच्छा। ए नहीं, सब बाबू फालतू है, हम ई सब ना करी थे। हाँ, वो तो जानते ही, कहे के मतलब तू। अरे गुरुओ जी हैं। गुरुजी, आप देखा इनका पहले। अरे ई बताओ, गोड़ तो छुअत हा। हाँ? बतलाते। ई बता। हाँ? हमका पलरा में धइ के तौलत है, रुपया के बराबर ना, नोटे के बराबर। अरे बाबू, पीत नाही हम। का करत हया? बियरी के बोतल के चुम्मा लेत हया तू साले। अब गुरुजी, तू कैसे हियाँ? अरे यार, हम आए रहे नहीं काका खियाँ। काहे बिना आए रहे जानता है? हाँ? तू कोचिंग पहुँचत ना आए रहे। हाँ। हैं? हाँ। तो हम कहे चली पता लगाई। और हियाँ आए तो पता चलता है तू रोज कोचिंग जा। अरे यार, गुरुजी यार, बाबू यार, लाग जे ठंडी है यार। बाबूजी का जाना है? अरे यार, अरे। दिमाग खराब हो जा साले। सुन बे पहले बाबू। का बाटे? कान पकड़ती, सब छोड़ देब। कान का पकड़ता है? इहे यार गाँव वाले देख के जलिहैं तोहका देख के साले। ए काका, अरे तोहरा लौंडा केतना बढ़िया जान लऊ रहन है, पढ़ाई में टॉपर रहन है। हाँ। तो हम सोचे रहे का अच्छे से पढ़ाई लिखाई देबे, कुछ बन जाए। अच्छा। लेकिन ये तो बर्बाद हो चुका। ये जहाँ खत्म है। बाबू, हमका उहे बर्बाद करी, जौन रहा ओका मारा पहले। तोहका साले अभी। अरे यार। पीट तो खा दे, ससुर की लाठी। बस। निकल साले घले। बदतमीज का दब गए। दो जगह साले हेरे तोहका हम। जमाना बहुत है खराब, जानता है। अरे तो गुरुजी नकियत काट लेने, अब हाँ, यहाँ देख ले। अरे हाँ, यहाँ गाँव गुहार कर जा यार। अच्छा, शांत रही ना? शांत रहा, एका लेकिन समझा द्या उनका। अब कल से कोचिंग भेजा तो हम हुआँ सुधार देंगे। ठीक है, आओ चलिए यार। अरे तू चला, हम साइकिल ले ली। अच्छा, चला। चला तो घरे तो बताई। तोहका ससुर नाती जितने कहे रहे कि होश हवास में पढ़्या, और जौन है सीधे स्कूल जाया, मारा साले उतने नाक कटाया है। कौनो जतन तो ईंटा पाथर ढोए के दिहाड़ी मजदूरी करके तो तोहका पढ़ावते, 1000 रुपया फीस देते कोचिंग के। कहा था नकिया कटाई, नकिया पूरा बा। बात जबान लड़बे साले तू हमसे। मतलब, वहू मारे, अब एक आधा घरे चलत बताई। तोहका घरे चला, बांध के मारब आज। एका समझ लिया तू। बाबू, अब गलती ना होए, समझा करा। गलती ना होए? ना है। साले कहत रहे कि जो ना बाबू गलती ना होए। ई कावा होता है? कावा करती है? ओकरे कहे में आई रहे हम। केकरे कहे में? अरे साले, वो कहीं है इनार म कूदा, क्या किनारे म कूद जाबू तू? न गहर रहत कूदब। सारे ने बात कपटन तो बड़ी आगे है। चल बताई साले घरे तोहका आज हम। हम जाबे नहीं करब। का कहता है? चलत ही, चलत ही। रुक तो बताई तोहका। चलत ही, चल। चलबे नहीं तय। चलत ही। निकल घरे सीधा। तनी तेलो गरम कइ देह, लाग है हियाँ। घरे सब कइ लेब, हियाँ चुप्पे भाग ले घरे।